गिर गइल नाकी क नथुनिया, वही कोटेदार के दुकनिया। गिर गइल नाकी क नथुनिया, वही कोटेदार के दुकनिया। वही कोटेदार के हो, वही कोटेदार के, हाय गिर गइल नाकी क नथुनिया। आहो, गिर गइल नाकी के नथुनिया, वही कोटेदार के दुकनिया। गिर गइल नाकी के नथुनिया, वही कोटेदार के दुकनिया। हे कलुआ हे, तै छेदी काका काव कहि दिहे है रे? हाँ? काव कहि दिहे है तै? अपने गलती के तै माफी मांग, काव कहे है वनसे? अरे मम्मी, तो कुल गलतियाँ हमरे थोड़ी न बाय, यनहू कई गलतियाँ बाय ना। ये अइसन अइसन मजाक करत हैं कि सुन लेबू ना तो काने में की धुआं निकल जाई, जानियो। अरे तो दहिजरक पूत तोर खटिया निकरे, तोका भगवती माई लूट के लइके जाए। बूढ़ बुजुर्ग हुए, मजाक कई दिहिन, तो इन्हें कौन बड़ी बात होई गए? वह बूढ़ बुजुर्ग हुए, मजाक कई दिहिन, तो तुहें यतना बुरा उन्हें कहे के चाही? हाँ? माफी मांग। अच्छा ठीक बा मम्मी, तो हम माफी मांग ली थे, इन्हें हम कहे रहन भाड़ में जाए, और अब हम वापस कही थे कि भाड़ में ना जाए और चला गए हुए, तो वापस चला आवे। देखत हियो दखिनहा, देखत हियो, एकर ऐसे सारे के बात रहत है, मने ई तोहरे लड़िका हुए कि मने दूसरे के लड़िका हुए। तू आज हम्मे सही सही बताई दियो कि तोहरे लड़िका हुए कि मने तोहार नाई हुए। का करी छेदी काका, ई हम्मे एकदम कचवाए डारे बा, हमार जीव एकदम जरि गवा। अब की एकरे बप्पक संगरी यका हम गुजरात भेजब, वहीं जाए के गिलास प्लेट धोई वहीं होटले में, और का करी? मम्मी, तू हम्मे एकदम टुअपा समझे हियो का? हाँ, एकदम टुअपा समझे हियो? जहाँ हमार ड्यूटी लगाइन गिलास प्लेट धोवे का, मने हम गिलास प्लेट धोए, जहाँ हमार ड्यूटी लगाइन वहीं हम सीधे 112 नंबर फोन लगाई। जैसे पुलिस वाले आइन तैसे बताई वनसे कि हमसे भैया जबरदस्ती काम करावत है साहेब, इनके लोग, इन्हीं लोग के गिरफ्तार करके लेके जाओ, नाबालिग से काम करावत है एकरे नाते। सीधे पुलिस वाले साहेब से कहि देबे कि साहेब, हम 18 साल के हई नहीं और हमसे जबरदस्ती काम करावत हैं, होटलवा वटलवा सीज होई नहीं जाई तो हमार नाव बदल दिहु कल्लू से, दूसर कुछ कहि दिहु, बंदे कराई देबे, नहीं हम मोहताज कराई देबे रुपया रुपया कत्ती। नाबालिग से काम कराई है अगर जो तो तुरंत फोन करबे 112 नंबर पे, पुलिस आई पकड़ के लेके जाई वनही के। देखत हियो दखिनहा, देखत हियो, लड़िका पैदा करे हो कि राकेट, केतना तेज बाई। एकदम बेशरम बेहया है, काव कही यका हम, कुछ कहतौ नाई बनत है। हाँ, हाँ, जवन हम पैदा नंगे भय रहन। अच्छा, तो यक काम हमार सुन, तो हमरे आँखी के सामने से डुअल जा, डुअल जा, तो हमरे आँखी के सामने से जा, वही चौराहे पे तोर बड़के बप्पा ठेला के दुकान लगाए हैं केरा के, और वहीं पे लाग बाज रहो, हमरे आँखी के सामने से ते हट जा। तोर रोज रोज के वरहन हमरे बस के बात नाई है सुनब। जा ते भाग, लाग बाज रहो वहीं। लाग गए ठेला बनवारी के लियो, रस्ते के माल सस्ते में। आओ भैया लूट लियो, केरा एक नंबर के बाय। जल्दी जल्दी आओ भैया, अगर जो पीछे रहि गयो तो छूट जाबो। आओ रस्ते के माल सस्ते में लइके जाओ, बस बनवारी के ठेला लाग गा है। आओ भैया सस्ते में लइ जाओ, लइ जाओ, लूट लियो। आओ, आओ भैया, लूट के माल छूट मा, लूट के माल छूट मा, लइ जाओ, आओ, आओ, एकदम ताजा है, आओ, आओ, जल्दी आओ, एकदम बढ़िया, हरियर, हरियर, पाकल, पाकल, लइ जाओ केरा भैया, भुसावल के एक नंबर के केरा है, आओ, लइ जाओ भैया। आओ भैया, लूट लियो, लूट लियो, बनवारी एकदम बउराई गा है, आओ, लइ जाओ, केरा लइ जाओ। केरा कैसे दिहो हो भैया? लइ लियो, लइ लियो, 60 रुपया दर्जन है, आओ लइ लियो, फटाक से लियो। अरे काहे चूना लगावत हो भैया? अरे कुछ तो सस्ता लगाए लियो। अइसन है ना, चूना लगावत है पान वाले और हम बेचित है केरा। लेवे को लियो और नाई सन्हे से खसक लियो यहाँ से। दिमाग तो खराब ना करो, सबेरे से बोहनी नाई भय बाय और नाई लेवे को तो निकल लियो और दुनिया भर का लेक्चर ना झारो। अरे थोड़े भाव से लगाए लो ना यार, काहे एकदम अपने जिद पे अड़ गा हो? ई कौनो बात ही भय? अब यह मेर का बतियाओ तो तनी भर नीकव लागे। तोहरे बात से हम एकदम प्रसन्न होइ गएन हैं। 100 रुपये में 20 केरा तुहें खातिर दइ दिया भाई, नाहीं तो केहू के हम 100 रुपये में 20 केरा देइत नाहीं। ठीक बा भैया, दइ दियो, कौनो बात नाहीं है, दइ दियो, 100 रुपये में बीसे केरा दइ दियो। वाह बड़के बप्पा, एक नंबर के तू हुसियार आदमी हो, सबके कैसन चूना लगावत हो तू। मने 60 रुपया में एक दर्जन केरा मिलत है और तू 100 रुपये के 20 पकड़ावत हो। बतिया तो यक्कै भय तोहार। कल्लू, तू बात नाहीं समझत हो, ई हुए बिजनेस के ट्रिक, जानेउ? बहुत सही बड़के बप्पा, बहुत सही। लियो केरा, आओ भैया, पाकल पाकल केरा ले जाओ, भुसावल का एक नंबर के केरा है, आओ ले जाओ। आओ भैया, लूट लियो, लूट लियो केरा, आओ ले जाओ। लूट के माल छूट में, रस्ते के माल सस्ते में, जे खाए तेहू पछताए, जे ना खाए तेहू पछताए। आओ भैया, लूट के लेके जाओ जल्दी। केरा एक नंबर का है, भुसावल का एक नंबर के केरा है। आओ पाकल पाकल लेके जाओ भैया, जे खाबो तेहू पछताबो, जे नाहीं खाबो तेहू पछताबो। आओ लूट लियो, आओ लूट के माल छूट में लेके जाओ, आओ आओ जल्दी जल्दी आओ। केरा कैसे लिहो भैया? अइसन है बहन जी ना, पहिले तो एक नंबर के बात सुनो, तू आपन गुटखा थूक के आओ तब बात करो। काहे से कि पूजा पाठ में केरा जात है और ई उचित नाई होए। गुटखा खाई का फचर फचर करे ही तू, और ओकरे बाद में केरा लेवे आए बाटू। पहिले गुटखा थूक के आओ, ओकरे बाद तब बात करो। भैया, हम गुटखा नाई खाइत है, हमार बोलिए ऐसे है। हम सभई कहाला कि गुटखा खाए हो, गुटखा खाए हो, लेकिन हम गुटखा नाई खाइला, हमार बोलिए ऐसे बाय। अच्छा अच्छा, ठीक है, कौनो बात नाई, हम नाई जानत रहन। बताओ, केरा कितने के दियई? कैसे दिहो भैया? केरा, केरा ले लो, सबसे सस्ता, सबसे मद्दा, 60 रुपया दर्जन। अरे भैया, ऐसा ना करो, यहीं से रोज खरीदित है। अइसन है ना बहन जी, कुछ भगवानों से डेराओ, हैं? कुछ भगवानों से डेराओ। कहत ही रोजे खरीदित है, आजे हम ठेला लगाएन हो, तू रोजे खरीदत ही हो। बक, हम तोरे यहाँ लियबे नाई करबे। हाँ, तो हम तुहें दियबो नाई करबे। ई मेहररुअन के आदत एकदम खराब बाय। भाव पूछिहैं केरा के, सेव के, अंगूर के, लीहैं खाली भिंडी। कहिहैं बड़ा महंगाई है, 10 रुपये की भिंडी ले लियो, घर भर खाओ। का बात है रे कलुआ, आज बड़ा गउँवा में सन्नाटा लागत है बे। रुक जाओ बड़के बप्पा, हम्मे चिल्लाए देओ, अब्बे देखो बिकाई भार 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 भार। ले लियो केरा, ले लियो केरा, आओ भैया, रस्ते के माल सस्ते में ले जाओ, लूट लियो, लूट लियो, आओ, लूट के माल छूट में ले जाओ, आओ, पाकल पाकल केरा है, लेके जाओ भैया। काव बेचत हो, हो भैया? लहसुन बेचित हई। ई कवन बात हुए तोहार मर्दे? हाँ, बेचत हो केरा, कहत हो लहसुन? मने तोहरे बिलगात नाई बा, अँखिया मोतियाबिंद होई गए बा। जब देखत हो हम केरा बेचित है, तब कौनो जरूरी है पूछे के कि काव बेचत हो? अच्छा ठीक बा यार, जियरा ना जराओ। ई बताओ, केरा कैसे दिहो? केरा दर्जन के हिसाब से दीत हई। अरे हाँ ठीक है यार, कवन भाव दिहो, कै रुपया दर्जन? ई बताओ, केरा कौन वाला चाही, पियर वाला चाही कि हरियर वाला चाही? पियर वाला। पियर वाला 60 रुपया दर्जन। और हरियर वाला? उहो 60 रुपया दर्जन। ठीक है, एक दर्जन दे दियो। कवन, पियर वाला, हरियर वाला? पियर वाला दियो यार, खाए के, सरियावे के नाई है। लेव पकड़ो, नीचे गिरी तो हमार जिम्मेदारी तनिको नाई रही। निचवा गिरा होत ना तो 1 रुपया नाई देते तुहें हम। रुपया की तू चिंता ना करो, हम मार के लिए वाला रुपया, उ मेर का इंसान हम होई। लाओ 60 रुपया निकारो, करी करी नोट। बहुत बड़ा टोपा आदमी हो यार, मने यह जमाना में के रुपया लइके चलत बा? ऑनलाइन नाई ले पावत हो पैसा तू? ऑनलाइन के जमाना है, चाहे जेकरे में डार दियो ऑनलाइन फट से। नाई भैया, हम ऑनलाइन नाई लेइत है। अरे यार भैया, ऑनलाइन दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई, तुम यार खाते में पैसे नहीं लेते हो। ऑनलाइन अगर पैसा लियब ना तो ऑनलाइन केरउ भेज देब, व्हाट्सएप पे भेज देब, घर भर मिलके खाई लिहो। अब ई कौन बात हुआ यार, आखिर तुम्हें दिक्कत का है? अरे भैया, दिक्कत तो यह मेर का बाय ना कि ऐसे जैसे तू आयो है ना, ऐसे सेम टू सेम फ्रॉड, आजकल बहुत फ्रॉड चलत बाय। देखाए देखाए बैंक कहिहैं, हाँ देखो टिक होई गया, हरियर का ऐसे गुड़ा के निशान, गुड के निशान लाग जाई और पैसा खाता में जाओ देखो तो पहुँचबे नाई करा है। ऐसे ऐसे फ्रॉड तोहरे ही नाई ना आवत हैं। ताओ ऐसन ऐसन फ्रॉड होए लाग है, मोबाइल पे पैसा लिया बंद कई दिहन है। अच्छा ठीक बा, ऑनलाइन नाई लेबो तो खाता में लिख लियो और बिहान दई देब तुहें। इहे तो हमार बाप हमें सिखाइन नाई कि उधार कई के आयो, जान्यो? अरे यार, तोहार 40-50 खाए के हम राजा नाई होई जाब, यस तू गिरा बाट्यो। जेबी में 40-50 अपना नाई धरे हो, बात देखो राजा महाराजा करत हो। ऐसन है, पैसा नाई है तो दुकानी के सामान धरो और अपने घरे जाओ और हम ग्राहक के आवे दियो, दिमाग ना खराब करो, टाइम बर्बाद ना करो, जान्यो? बहुत बड़ा टोपा आदमी बाई। लेव केरा, लेव केरा, बात बोलो छान के, केरा लइ जाओ जान के। आओ भैया, केरा लइ जाओ, पाकल पाकल केरा लइ जाओ, रस्ते के माल सस्ते में, आओ लइ जाओ। बनवारी बप्पा के हमरे केरा हुए और कल्लू के केरा, आओ भैया, भुसावल वाला केरा है, एक नंबर के केरा है, आओ लइके जाओ। ई एक दाई खाबो तो बार बार खाए के मन करी भैया, आओ जल्दी और लइके जाओ। आज तो एकदम ग्राहके ग्राहक आवत है, बड़के बप्पा के हमरे लैट्रिन लाग बाय। लैट्रिन लाटरी नाई रे, लाटरी लाग बाय। हाँ, हाँ, बड़के बप्पा, उ है। हे बनवारी भैया, तू ही बेचत हो, ई केरा कैसे दिहो? तू हम्मे चीन्हत हिउ का? 60 रुपया दर्जन है तो बाय। ई एक दर्जन दे दियो और पैसा बिहान दिए तो चली? और हमहू केरा जो तुहे बिहान दिए तो चली? ई कवन बात हुए भैया, एक्के दिन के तो बात हुए। ऐसन है बहन जी ना कि खेत रेहन पे धइके और दुकानी में पूंजी लगायन है, और यह मेर के उधार हम करे लागब ना, तो ओकर हमें बैनामा करे के पड़ी। अ दइ दे बप्पा, इतना मासूम है बेचारो। देख कलुआ, ई बनवारी के दिल हुए, कौनो केरा के छिलका नाई हुए कि फिसल जाए। अच्छा। अच्छा नाई घंटा। आज तक जितना बिजनेस करेन, जितना धंधा करेन है, कुल में घाटे गए बाय। इहो केरा के दुकान ही हमें नाई बंद करे के है, जाने? हाँ, तो आयो दहिजरू पूत हमरे ओर इलाका में कहियो, तुहें तो दहिजरू पूत हम छेड़खानिए में बझाइब। हाँ, इहो जान लियो, तुहें जेल ना भेजवाएं तो कहो का, छेड़खानी के जुर्म में तुहें अंदर हम करवाइब। बड़के बप्पा, दुकानदारियों में मर्दवा बड़ा रिस्क बाय। हे कान खजूरा, बताओ केरा कैसे दिहे? पहिला नंबर तो तै इज्जत से बात कर, और दूसरा नंबर 60 रुपया दर्जन। एक ठुक बताओ, एक ठुक है, दर्जन नहीं। एक केरा 5 रुपया का है। 3 रुपया के दइ दियो यार। 3 रुपया केरा नाई, छिलका मिली। बताओ, चाही तो बोलो, दे दिए। ऐसन है तो एक काम करो, खाई लो 2 रुपया, केरा दइ दियो, छिलका लइ लियो तू। भाग जाओ हमरे अँखिया के समनवा से। जाने हो, टेम्परेचर ना हमार चढ़ाओ, भुकभुकी तो ऐसे पहिले से चालू बाय। जाओ, 2 रुपये के चूरन खरीद लियो, खात खात घरे चला जाओ। चलो भागो यहाँ से, जाओ, ग्राहक आवे दियो। मने हम तुहें ग्राहक नाई लागित है, हैं? हम तुहें रेड़ के पेड़ दिखाई पड़ित है का? अरे ग्राहक भगवान होता है, ग्राहक से ऐसे बात करे चाही? कलुआ, जा तो ते अगरबत्ती ले आओ तो। मने तुहें काव लागत बा, हम ग्राहक नाई हुई, हैं? तुहें राक्षस दिखाई पड़ित है हम? कलुआ, जा तनी अगरबत्ती ले आओ तो, गरमाई के, सुलगाई के मुँह हम खोंसि दे। भगवान हुए हम मानित है, उन्हें नमन बाय, जे भगवान के रूप में आवत बाय। लेकिन वही में कौनो कौनो अवगढ़ आई जात हैं। अवघड़ आवत है, राक्षस आवत है, तब उन्हन के का करी? जैसे कि तू, ई सरवा हम्मे लागत है, ग्राहक से ज्यादा चंडाल लागत है। 2 रुपये के ससुर केरा हेरे आवत है। दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गया है भाई, ये सरऊ जे परइये बैठा बाटे। केरा कैसे दिहो भैया? हाँ, तो 60 रुपया दर्जन बाय। देखो मैडम, हमरे दुकानी तो रोज रोज आवत ही, लेकिन कुछ लइके जात नाई हू। कहो, जब जब तू हमरे दुकानी पे आवत हिउ, खाली भाव ताव पूछ के चली जात हिउ, कुछ लइ नाई जात हिउ। अरे भैया, जब हम आइत है तब तोहरे दुकानी पर से लइके जाइत हो। बड़के बप्पा, हम्मे तो लागत है ई चट्टिन हुए, कहा थी लइ जाइत है, तू ही नाई ध्यान देते हो। देखे में बहुत शरीफ लागत बाय, जाए दियो। अरे भैया, केरा बेचे लाग्यो? तब काउ चाहत हो कि गोली बारूद बेची हम का? अरे नाही भैया, पहिले तू बार बनावत रह्यो। हाँ, तो ऊ दुकान बंद होई गए। ई काहे भैया बंद होई गए? नाई जनते हो, पहिले बार बनावत रहिन, एक जने आइन बार बनवावे, तो पुराने जमाना के आदमी रहिन तो कहिन भैया मोछ रखे खे, कहिन हाँ रखे खे। अब बड़के बप्पा काट के उनके हाथ में दे दिन, कहिन हे ले ओकर रखो चाहे फेंक दियो। अब ओकरे बाद भैया बड़के बप्पा में उनके भाई चला दुई हत्थी, ले तड़ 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 तड़। हाँ, बहुत तेज तड़के हुए, उन्हें बहुत मार हम मारेन, इहौ जान लियो। हम कहेन पहिले कुल बात बताए के तबे कुर्सी बैठे के चाही। हमार कौन में गलती रहा? हम्मे तो लागत है तुमसे कौनो पैसा बचा नाई है। हाँ, तो हम कौनो चोरी बेईमानी और लूट डकैती थोड़ी न करित बाटी, कुल करम करे बाटी, खाली हत्या भर नाई करे है। हाँ, तो थोड़े देर तुहू रुक जाओ ना, बस उहो होई जाई, 302 होई जाई। हाँ, हाँ, हमरहू बात समझ में आवत है। ई दुकान हम अपने जीवन कत्ती नाई करे बाटी, जाने, रोजी रोटी कत्ती नाई करे है। ई दुनिया के तो जितना ग्राहक आवत रहे, उन्हें सबक सिखावे कत्ती खोले है। एक जने ब्रांच मैनेजर आए, वह मांगिन, कहिन कि एक दर्जन केरा दियो, तो हम कहेन लंच के बाद आयो। अच्छा, ठीक किहो। एक जने सरकारी कर्मचारी आइन केरा आने, कहिन छुट्टा नाई है, हम कहेन छुट्टा लइके आओ तब केरा लइके जाओ। ई का है, छुट्टा नाई रहा का? नाही, नाही, वनहू इहाँ जाओ जब, तो लाइन जब लागत है तो कहा ले जाओ, 1 रुपये की पर्ची कटाए लाओ। जो बुखार में काम करे वो होता है व्यापारी। और हाँ सुनो, जिसे काम देख के बुखार आए उसे कहते हैं सरकारी कर्मचारी। यह दुकान में बड़ा खतरा है बड़के बप्पा। हम तो कही थे सबसे बढ़िया दुकान है पानी पूरी की दुकान लगाओ, फुल्की का। फूल के तो गोलगप्पा, नाई तो पपड़ी तैयार है। बहुत ही अच्छे यार। हम बचपने से होशियार बाटी, लेकिन भैया हम तनिको घमंड नाई करेन। हाँ, हाँ, तो एक बात हमरो सुनि लियो। वैसे तू है यार बहुत बेशरम आदमी और बेहया आदमी। मने जात हो कि दगाई दी तुहें? साला दुकानदारियो नाई है कौनो, बड़ा मुश्किल के काम है भैया, काव बताई। हाँ तो भैया, वीडियो कैसा लगा, आर के टच कार्टून का सब्सक्राइब करो, लाइक करो और कमेंट करो। बहुत बहुत धन्यवाद। और आज जितना जने हमरे भैया बाबू कमेंट करे हैं, चलिए उनका नाम बोले। शुभम तिवारी जी ने कमेंट किया है, "Good Kallu ji, good video, good song।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। हाँ तो औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, संत कबीर नगर से लिखते हैं, "कल्लू जी आपका गाना बहुत ही सुंदर है।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपका कमेंट करने के लिए। आदर्श गुप्ता जी ने दिल्ली से कमेंट किया है, "Very nice video, very super video।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने लुधियाना से कमेंट किया है, लिखते हैं, "Very nice video।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, "Very nice video।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने गोंडा से कमेंट किया है, लिखती हैं, "Very nice video, very funny video। Kallu जी आपका गाना बहुत ही अच्छा लगता है। जिज्जी आपका एक्टिंग बहुत ही जबरदस्त लगता है।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। आकांक्षा सिंह जी ने अहमदाबाद से कमेंट किया है, लिखती हैं, "Very nice video।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। बाराबंकी से मीरा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है, लिखती हैं, "Very nice video।" Baahubali Aaradhya जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "Very nice video।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। ज्ञानवती शुक्ला जी और मुन्ना शुक्ला जी ने कमेंट किया है, "Very nice video।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। प्रतापगढ़ खबौर से लिखते हैं, "आप लोग का गाना सुनकर बहुत ही मजा आ जाता है, बहुत ही अच्छा लगता है।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। प्रशांत त्रिपाठी जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "Very nice video।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।